खाए खाए जवन बा, हियाँ खटिया तरे हियाँ हुआँ रखे हैं, का जानी का बाटी। कहो हे बूढ़ा, ई चूल्हवा काहे नहीं सैंतिउ? बैठी हो यहीं चौधराइन बन के। आई खाए खाए हुआँ खटिया तरे धरे हैं बूढ़ी बूढ़ा। हथवा पिरात बा। पैंतरा पैंतरा मार के आवत यहाँ तू, कस बिहान सैतबू? खाए ताए त ना कहा तू हम बिहान खाबे। नाही, एका करे के परे, एका करबू न, एका करबू ना त कुछ मिले ना। हम माजब धोब ना, नाही हम माजब धोब ना। गर्जी हमार नेहार है, बड़े गर्जी ना आए ना। नहीं, हाँ। गरज के आए हो। हाँ, इतना ये जौन बा लड़ासी रहा थी, लड़े के नाहीं त, नाहीं तू नम रह तू। हम लड़ी थी कि तू लड़ा थी? नाहीं देखे, चला करा। आओ, आई हुआत बाटे। देखत है वो बहिनी, चूल्हा ऐसे परा बा और यहीं बैठी हैं और बर्तन हुआँ खटिया तरे धरे हैं। जब हमार हाथ गोड़ पिरात ना कइ पाई तो हम का करी? अरे कम से कम बैठे बैठे कइ डारे चाहिए अम्मा। हाँ, हाँ, वो तो चाहत है बैठे बैठे कुल कर। देखत हो? बताओ। बोलत है? बोलत ताई इतना उहई है। हम कइ ना पाओ, कुछो ना करब। अब फोन में बात रही, हाँ। भैया, हाँ। अरे जौन बगलिया वाली बा छोटकी, हाँ। और बड़की, दोनों हमका मारत ही, गरियावत ही। अच्छा। मोले सनेस देहे हैं। हम कहत रही तब का बदनाम करके धइ देहे हैं, त कराई कहीं रे मोरी मैया, जा बूढ़ा, तू अपने इहाँ जान लिया। जब जस करत है वैसे तो करे, अब कराए। अब करी तू। का भवा बे? काहे? अरे, बहुत तेज तेज आवाज आवत बा बाबू। बहुत तेज आवाज आवत बा घर से। हमार लागत अम्मा लड़ाई होत बा का? अरे, कुल बहुत हरामीन है न, तनी हरामीन है, जेके कोनो जवाब ना है। काहे जौन होए, त ये बहुत एकदम नरक मचाए दे हैं। का भाई माई? अरे भैया, हमका दोनों मिला के गिरावत है, मारत है, भगावत है, कहाँ चली जाई अब? हमार रो ना, तू काहे रोत है तू? काहे? अरे, कुल दोनों मिला बहुत हमार कचाहिन के खाए के ना का रे माई, खावा के ना देतिस का माई, हमरे अम्मा का? बिना तोहार माई खाएन उभय है। ए, जबान संभाल के बोलो, बूढ़ महतारी तोरहन के इतना ना, ना वो रे कि जौन बा कि हाँ, अरे तोहरे सबके अउता त और बुढ़ाई गई। तोहरे सबके अउता नहीं, जतनी गत हमार करत हो, हम चुगली ना करी, अपन आँखी देखे तो जाने। फोनवा लगाए के हुआँ कह दिहु, चुगली ना करती। हाँ, फोनवा लगाए के कह भैया, अरे जौन बगलिया वाली बाई हो, हम अपने तोरे सबके, तोरे सबका ना, करे ना। तोरे सबका उठाओ डंडा काट डाले बेटा, जाने रहो अगर। ना कुछ करे का, ना धरे का, खाली बन के घूमबू दोनों जनी। घूमबू, देखत हो? ये डंडा वंडा भैया ना सोटा उठाए। अई बर्तन वर्तन कैसे इनके अगवा लेके आ रखे रे? मांजे टाइम कहा थे, हमार हाथ पिरात बा, हम बर्तन ये बर्तन मजी हैं? काहे मांजे लाग ना है? ये बर्तन मजी, इनके बर्तन माजे के उमर बा, तोरे सोन और ई एका सब, ई सब बनाए खाए, इसे यहीं बहाए है। देख, एका समझा ना पौते अपने माता एक बे। अब का बताई, देखा था, हम मारे, मार दिए यहाँ, जौन भाई, एक काम ना कर पाती, अम्मा डेली हमें लगे, बाबू संझा के फोन मिलावत थी, तो कहा थी, "भैया हो, अपने महतारी समझाए ले, हम तुझसे ना बताए, लेकिन हाँ बताई थे।" अम्मा बहुत मारा थी, हम डर के मारे ना बताएं कि तू अउबा तो अब मम्मी बहुत मारबा। एक काम करना। देखत हो, कैसे लगौना बा? अरे, अम्मा तुरंत कुल इतना देखत हो, कैसे क्या दीदी है, तुरंत कुल इतना वो है रे कि अपने औलाद के ना है, तो हमरे महतारी का हो भी एक काम कर, हियाँ भाग जा दोनों मिला, छोड़ के, घर छोड़ के हमार भाग जाओ। छोड़ के भागे, कौनो धरौआ ना लेके आ, बियाह ना जाबे, जनी ना जा। ना जाबू, कैसे ना जाबू? जाबू कैसे ना? जाबू तो हले पकड़ एका। ले। हले पकड़ एका, अपन झोला झंखारी भाग जाओ, नजर ना आओ। हले एका, लथरी गोथरी पकड़ एका, ले। पकड़ तो पकड़। कहाँ जाई? पकड़ एका। नहीं बरसन जाब ना। जाबू कैसा त ना, कैसा त ना जाबू। ये देखा, कैसा त ना जाबू। हम बाबू के साथे रहब, हम कहूँ जाब हम ना। चल, चल। ए, जाइस ना। भाग ये। समझाई लो। नहीं, हम अपन हम ना जाब, हम ना जाब। बेटवा, बेटवा ना जाए, बेटवा के महतारी कमी ना है ना, ठीक बा? अपने अम्मा के साथे रह। तू बहुत हरामी है। ऐसे तोर बताओ बा। भाग जा, नहीं तब ये इनका देखा था, अच्छा, भाग जा। बेटा, पहले तोहरा सिंह जामिया। ना कुछ करे का, ना धरे का। कैसे चलबू? ऐसे चली जाबू? हाँ, भाग जा यहाँ से। भाग जा, का करबा? का करबा? का करबे ना है, डंडा काट जा। अब ना, बैग, ये बैग लाए हैं, फेंक दिन, बैग लेके आए हैं, फेंक दिन। ए बाबू, अम्मा के ले चला, वहीं दिल्ली में रहा जाए, पर तीनों जने, इनके करके ना छोड़ा अम्मा। दिल्ली में लेके जाबा? ये कुल नौकर बनाए रखे हैं हमरे। हुआँ जाई जौन बा, हुआँ गेदारक कमात कमात जौन बा, हुआँ मर गया ही हमरे सोन गेदारक लेके एक ठोरे हुआँ परा ही। जाई भाई, झोला वाला। हाँ, जाई के कहाँ अउबू झोला, भाग ना, भाग। हलियो ना घर मा। हम ना जाब, हम ना जाब, हम बता रहे थे। बाबू समझाए ले उनका। भाग जा, छोड़, छोड़, गेदारा छोड़, भाग यहाँ से, भाग। हमरे का जानी कहाँ बहियान बा बैला। तोरे बैला कहूँ होए आगे। तो पटकबो करी। हाँ, अच्छा, पता नहीं है। हाँ। वैसे जैसे मरिया लठिया आपका गोड़ा था, टूटे जाए। अब तो सो का मरिया दू दू जूता। हाँ, हमरा सब भाग जा ए, यहाँ। कहाँ रहिस रे? देखत हइस? का बा मम्मी? या हा है डंडा। डंडावत है मेरे साथ। ए, कमा के ना खवा देते हैं, 1 रुपया ना दे दे है। ये अच्छा, देखो तो सारे कमरे। खवावत है ना? ए, माई कम ना है। हाँ। बस तो नहीं। देखत हइस भैया कितना? माई कम ना है। हाँ, तू बहुत चुगली करत है, सबके घरे घरे जाके मांग के खात ही। का? अच्छा। बेइज्जती करा। सारे अपने जितना खवावे उतना इनका पेट ना है। जब अपने बहुत खवा दिया था, देखाए पर तो बात है। हाथ गोड़ कांपत बा। हाँ, तू का देखा, उटिक मारा देखावत है, हम खाए ना पाए। बोले ना, हम मार बैठा बाबू, उनका समझा लिया। अब्बे, अब्बे खाबो, अब्बे तीनों जने मार अब्बे। अब्बे तीनों जने मार खाबो, हो जाए। सीधा चला जा, बचिया। जितना वो करो, कह लिया तू। ले जा, ले जा। का मत बोल, बता। बोली हूँ ना, जितना खाए पावत हो, इतना तार पेट पर इतना। हाँ। ये दोनों जने हमका मारा भी नहीं। लालच बा, चार गाँव में जान मांग मांग के खा, सबके घरे घरे। पाँच सौ मांग के खाबे। जा, जा मांग के खा। तू का कहू खवाई ना, जा। भाग जा, भाग जा, अच्छा, भाग जा, जा हियाँ, भाग जा हियाँ। इनका तुझे भगा दे। काहे भगउबा हो? काहे भगउबा? काहे भाग हियाँ, भाग, भाग सारे। इतार जमीन हियाँ बाय। हो गया का सारे? अरे नहीं के। जमीन बा। ए भैया, ऐसा ना करे के चाहिए। हमरे सबके वहाँ वो ना आए थे बेटा, वो बहुत गंधौरी हो। बाबू, हाँ। ए बाबू, अब भाई तहाँ में उम्र बहुत बात है। ले भैया। दूसर शादी कर दूसर, दूसर, दूसर माता तो आवा, हम और लड़े जानी थे, आवा। या देखा बाबू, उनका हम मार के खुद भगा देबे, सबसे बड़ा हम ही होई। अरे, हम ही कमाए, कमाए खवाई, और हम ही से नरियात है। बहुत जनी है, हो। बहुत अच्छी, अच्छी लड़की है। ए, देखा, इनका बुढ़ौनो का अच्छी, अच्छी लड़की हाँ, लड़की नहीं, तब का? कई देखा रंग बदल। छिंदरा है क्या होए, भगवान? हाँ। छिंदरा भाई, सारे मेंदरा, सारे काली काट पैदा हो गया। भाग सारे, भाग। हाँ। बहन बिटिया देखे बे। हाँ, हाँ, भाग, भाग यहाँ, भाग। जा, चला जाए थे ना, भाग जा सारे। देखे समारे। जा वहीं हेरे बाप सारे चार ठौरी। जा सारे, जा घर छोड़ के जाए। जा। देखा ना पा रही है, मार दे मुफा दिए ता।